करी, जब जब से पनिया बरसत है ना, तब तब हमार करेजवा धक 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 होत है, धकक धकक होत है, जब जब से पनिया बरसत है। काहे? जाने हो? हाँ, अब तक तू जान लियो। तुमने पनिया ना बरसे? पनिया जब जब बरसत, तब तब हमार जियरा धक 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 होत है। हमार भौजीवा अकेले बेचारी बैठावत होई। हमका बलाइस, कहिस कि तोर ओ बहिनी, दिद्दा हो, चली आओ खेतवा तनी बैठवाए, जो बियड़वा काटा परा है, बप्पा बियड़वा काट बहाए दीनी। लेकिन वो दारी जरऊ तू नहीं, हमें नहीं है, एक हमरे पकड़ो। हमार भौजी अकेले बैठावत हैं दादा। देखा तो का झर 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 पनिया दादा बरसत है, हाय रे हमार बपैया। झर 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 पनिया बरसत है दादा, हमरे करेजवा हमार का करी, तोरे कहते पनिया बरसत है, जियरा जुड़ात है, तोरे कहते पनिया बरसत है, जियरा जुड़ात है, लेकिन का करी, हमार जियरा बिल्कुल अकुलात है, पनिया जस जस बरसत है कि हमार भौजी अकेले बनावत हइहें, बैठावत हइहें, कवन मेर खाए के पानी बनावत हइहें, कवन मेर खेतवा बैठावत हइहें दादा। ए, हमार भौजी। भौजी के बेड़ा तैयार होइगा है। का करी, अभी झिकुअर झिकुअर देवा बरसत है, झिकुअर झिकुअर देवा बरसत है, तब तक जे जाए बता हमरे करेजवे परत है पनिया सा। अरे बरसत तो ठीक है, नहीं तो इंजनवा तोरा भौजी के चलावत चलावत सब घिस जात है। घर का जाना अरे है। भौजी चलावत चलावत घिस हाँ। जात। जस तोहरे बहिनी के यहाँ इंजनवा घिसा जात है, जस तोहरे बहिनी के यहाँ धुआं फेंकत है, भग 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 इंजनवा। तोहरे तोरा भौजी का फेंकत है। पैसा ही जानत हो, ज्यादा मत कही ना कि हमसे बस। तो हमरे बहिनी ने कहो तो अब तक तू जान लियो बस। हाँ। हाँ। हमरे भौजी कुल करम होई दादा यही। जाई बैठवा आई। हाँ। ऐसा हुआँ रहत रहन, दहजरी पुतहु हो, जब तुसे नाई बेही गन्ना तब क्या ना कहाँ तुका हेर के कह दीन, बप्पा हमार कहाँ नाई बहिनी, अदरा नीक है हमार दमदा कि जैसे पनिया झिकोर बरसी और बियड़वा काट बहाई, वो फोनवा करब तैसे पठाई दी कि जाओ बैठवाया। यह दारी जा रहे कि बैठा वहीं नाई जाए दिया था, कहा था कि तू जइहो नहीं है काम करे, अब तू खाली अपन काम कर। तब सही बात है। हाँ। अपन काम तो देखा था कि वहाँ नहीं देखा है। आपन बना बिलाप देखात है, दूसरे नाई देखात है। ओ दजरी पुतौ, तोरा खेतवा है, कहूँ लहसुन बोवे भरे, कि तोरे हम बैठाई? चल दूसरे के बैठावा जाए। मजूरी करे जाई। तो का करी हो बैठी थी घर मा? इहाँ बैठे तो खाली खाई हो। चलो। उतना डंडा लाठी ना आई है कौनो। और जरा बुआ बंधाई के खोस दी ना, कुछ देखात ना आए हैं हमें। यहाँ धके से खोस दे, बता दी थे जरा हमसे वो बनबो तो। काहे? हाँ। अब काहे? भौजी के बैठाए तो नहीं लागत होता भौजी के बैठवा। वही पुरनिया बाप हमार बियाड़ काटत हइहें। अब भौजी हमार दौड़ दौड़ खेत बैठावत हइहें। अब भैया ना आए, भैया हमार बम्बई हैं। हमरे भौजी कुल करम वही है, तब तो जाए। कहन कि हे, तू ना जाओ, हम चला जाई। तोर भौजी बैठाई दे खेतवा। तब तू कहतू नहीं, हमरे भौजी से तू यह छिनराई करे मजा आता हो। तो भौजी के, तो तू यही कहती हो तो हमें। का करे हो जात हो? हैं? काहे खम्मा नहीं बैठाओ, तो काहे खम्मा ना जात? हम जाबे। अब के, उनके छोटे खुरौआ है, तो बैठाए बे हम। बस जोता को कस के भौजी तोहरे। हमार जोता परा है सब भौजी, हमरे वैसे तोरे कहीं जोता के नहीं परा है। भौजी एकदम घास बहुत जाम गा है। हाँ, कहत रही भैया हो, कौना नंदोई चले आओ, दवाई मार दो हमार। हँसाओ ना कहता, तू हमें मजाक कइका हँसाओ ना, हमरे रिसाई लाग है। हँसाओ ना है। जतना हम अपने बप्पा के ना जाए पाना, अपने भौजी साथे काम नहीं करा अरे यार, बप्पा के आते कि वहाँ जाते नजारा छौके। मैं बप्पा के आती है। कहते का करी, रिसा बहुत लागत जात है, जान लो। अरे, अब हम हँसावो ना, जब जब से पनिया झिकुर झिकुर बरसत तो कहते करे जाओ फाटा जात है। हर बात कहो तो वैसे हुआ है। खर कही था ना। अब फोन की ना, कहती, "दीदा का बनाई आई?" तो मने बियड़वा सारा वहीं पड़ा, उगल जाई सारा, ए, गल जाई। तो चला जाई ना, अब हम गए भाई जाई। हमें पढ़ो काहे नहीं हो? अब सही रही सब भाई देवा, पर बता नहीं सब, ये ना अरे, सोचो कि तोरे भौजी के खुरौन में पनिया ना होई, तो हम इंजनवा बांध के और चलाए तोरे भौजी के इंजनवा में यहाँ पानी और चलके और खुरवा भरके उनके, ये बैठवाए बे हम। अरे, कहनी, या कहावत कि बतिया, बतिया तोहरे और बतिया है करतुतिया नाही। अरे, बिहारी है करतुतिया नाही। तो ना वाली कहानी है। जाए दो मैं अब। जाई? जाओ, जाओ, तू तो जाए करते मिटाई जात हो। ये। हाँ। काहे ना जाई? तो तू ना जा, ना हमें जा, ना तुम्हें जा। हम जाबे। मैं अब ना जाई। नहीं, हम जाब। कोई ना जाई कहीं था। अब हमें फिर फोन कही ना, हाँ। हाँ। कि बहिन ना आवे जो हम तू चलाओ पौना। अब कोई ना जाई कहीं। बहिन कहीं ना आओ, हम चलाई। ना, अब क्या तुम्हारे पापा बैठा चाहे ना बैठा, तो हमका शिकायत है, का होई? गाँव भरे के जब पूरा बैठ जाई, पूरे बलरामपुर मा जब सबके बैठ जाई, तब हमरे पप्पा बैठी, और का होई? अरे तो तोहरे भौजी के हम बैठाइ देबे, काहे के टेंशन रहे दो, रहे दो, तू ना हो करो, तू ना कुछ ना करे जाओ। जब पूरा बलरामपुर मा, हरिहरगंज मा, सब उठाई, जितना मने आस पड़ोस से सबके खेत बैठाई जाई, तब हमरे बप्पा बैठी। बस अब खुश हो तू? ए, अब खुश हो? छोटकी भौजी के तोहरे खुरवा छोट है, बड़का के बड़वार है। अब देखा, गाँव देखा बैठाई है हम जाई। जौनो नखरा में मारे बता दी था, हम धइ देबे मुँह में, हम बस आ जइहो, खाली नौटंकी चाटक कइ दो, वहाँ दिमाग ना खराब करा करो बस। चला जाई। हाँ। चला जाई, चिरौरी दिन तहार कुछ करबे ना, कुछ खिया नहीं जाई लोग ना तू जाओ ना हम जाई, साफ बात। जब हमें तू ना जाए दियो, तो तू ना जाओ, तो उनका तो हम तो कहते बियाड़ गलि गा, आज 5 दिन होइगा बियाड़ काटे। बियाड़ सारा गलि गा हुए वही में परे परे। वो घास घर जाना तो गल जाता है। अच्छा, ये बताओ, भौजी हमारा अकेल कत्ता बैठा रहे, अकेला आदमी। छोटकी भौजी नहीं है रही, वही गई है अपने पप्पा खेत बैठवावे। बड़की भौजी घरे ही, बड़के भैया, छोटके भैया दोनों जने हुआ हैं बहिरे, बम्बई हैं। पुरनिया बाप, वही बियाड़ अकेल काटत हैं, दौड़ भौजी कटावत हैं में। कितना देर हो जाई बताओ बैठा में? अब जौन कुछ काटिन 10-50 मुठिया, सब वहीं परा गलत है। अरे तो हम जाबे, कटाई देबे और बैठवाई लेबे, तोरे भौजी हमहू आए रहा दो, अब ना तू ही जाओ ना हम ही जाए, सर जाए तुम बेचारे। मैं हम जाए। हम ज्यादा रहे दो, ना तू ही जाओ ना हम ही जाए, कोई नहीं। कुछ नहीं, हम जाई थन, हम जाई थन, हमसे कहीं नहीं कि नंदोई राजा तू आओ और तू, हाँ, हमहू तू बैठावा जाए। जाए देखाओ। कि हम न जाए? हाँ, जाए देखाओ तू। तो तू हम न जाए सकी था ना? जाब तो हम ही जाब ना, जाब तो तू ना जाए। नहीं, हम जाबे। और तोरे भौजी खुरम बैठा के वही। हम कहते ना जाए तो। नहीं, जाबे। जाए देखाओ। अरे भौजी तोरे कहीं नहीं आओ बैठा दो यार। जाए देखाओ तो वो हम माँ तो तहला पे जाओ बदल से ये देखबे कि हाँ, चाहे दुनिया देखी ते कही, दुनिया बताई हो ते कही कि मर्द वाला नहीं है। अरे लेकिन ना जावे, ना जाए दिया भाई। अब तो जान लियो बस। कुछ किया ही नहीं, मैं खराब, मैं यहाँ पूरा जब बोल पर जाई तो। हम तो जानता नहीं काहे जात हो। अब जा तू। हाँ, वो टोला मोहल्ला में जो कुछ हो गई, मैं नहीं उनका कत्ती जात हो। चुप, चला, चलो घर में बैठ जाओ, बस। हमें जिन फोन पानी बरसत है, बाहर कहूँ जाए के नहीं है। हमें जिन फोन किया। घर में चुप्पा वाले बैठ हमें जिन फोन किया। हाँ। कि आओ। अरे, मुँह में ख्वासा पिछवा से निकला।